गिरगिटाने के नाई रंग बदल के नेता लोग आवत ही जब उनका वोट लिए का होत है, और वोट लिए के बाद चंपत होइ जात ही, गायब होइ जात ही, गुलरी के फूल होइ जात ही। अवधी के अरघान चैनल से आपका अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी में आज पेश है कवि केदारनाथ अग्रवाल के कविता हम तो उनका वोट न देबे। सुना जाए। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं, रोटी, कपड़ा, लत्ता खातिर जे हमका तरसाइन हैं, अर्जी का फर्जी कै दीन्हिन, गर्जी जानि भगाइन हैं, आजादी कै टोपीधारी हमका भीख मगाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। गल्ला गाड़िन गोदामन मा चोर बजार चलाइन हैं, गोहूँ, चाउर और चना का पौवन मा बिकवाइन हैं, रत्ती रत्ती तेल करोसिन अमृत अस बंटवाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। राह चलत जे राहें रोकिन, कांटे कांट बिछाइन हैं, सत्यानाशी नीति निबाहिन, खूने खून बहाइन हैं, जनता के घर डाका डारिन, डंका नाश बजाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। मुँह मा ताला बंदी कीन्हिन, हमरे बोल चुराइन हैं। मारे डर के छापाखाना गूंगा के रुकवाइन हैं, और काली करनी मूंदे खातिर कलमन का दफनाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। खेतन मा जे बीज न बोइन, फसलें नहीं उगाइन हैं। दियन मा जे तेल न डारिन, अंधियर नहीं मिटाइन हैं। और बेलिन मा जे फूल न लाए, आशा नहीं खिलाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। आपन खीसा खास बढ़ाइन, पैसा खूब कमाइन हैं। टाटा बिरला के साझे मा लूटै लूट मचाइन हैं। छुट्टा स्वारथ की खेती मा जीव कै दिया बुझाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। जे पश्चिम के बंगाले के मुँह के कवर छिनाइन हैं, और भूखमरी के डंडा मारिन, घर के चूल्ह बुताइन हैं। रोटी चाउर के स्वादिन का मछरी अस तलफाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। जे भारत का अमरीका के पाही देश बनाइन हैं, अमरीका के बनियागिरी हमरे ठाँव बुलाइन हैं, और डॉलर के हाथन मा सौंपिन हमका बेच बहाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। कश्मीरी जनता के घरनी अमरीका पहुँचाइन हैं, केसर के चिन्नार बिरछ के इज्जत खोए गंवाइन हैं। झरना झील नदी पर्वत का परबस आज बनाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। 3 टका मा नौकर राखिन, लरिकन का पढ़वाइन हैं। करिया अच्छर भैंस बराबर गोबर ज्ञान बताइन हैं। और तीन पाँच के दीन्हिन शिक्षा, 12 बाँट बनाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। पुलिस फौज मा रुपया मेलिन, खूनी बजट बनाइन हैं। शिक्षा के कोपीन लगाइन, लौका हाथ थमाइन हैं। और विद्या का लावारिस कीन्हिन, मूरख मंत्र रटाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। हमरी खलरी खैंच खसोटिन, रोवों बहुत सताइन हैं। नोन मिरच ऊपर से बूकिन, कद्दू अस कटवाइन हैं। थानेदार कलेक्टर होइके बांदर नाच नचाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। झूठ मुकदमा मा जे हमका झींगुर अस फंसवाइन हैं। पंचायत की सरपंची मा जीतै नरक दिखाइन हैं। गांव राज के मुर्दा घर मा हमका कैद कराइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। नानी के आगे नाना की जे पगरी उतराइन हैं, भौजी के आगे भैया की जे पसरी पिसवाइन हैं, हमरे तन का लोहू लइके जे गगरी भरवाइन हैं, हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। 5 बरस के भीतर हमका नरकंकाल बनाइन हैं। भाखत हैं केदार सुनो जी, जालिम भीख न पाइन हैं। जालिम के बक्सन मा कोऊ यक्को वोट न डाइन हैं। हम तो उनका वोट न देबे, जे हमका बधियाइन हैं। आप केदारनाथ अग्रवाल के कविता सुनिन, हम तो उनका वोट न देबे। कस लाग बतावा जाए और कविता दूर दूर तक लोगन से साझा कीन जाए। फिर मिलब अगले एतवार का अवधिया के डायरी लेके, तब तक के ताईं राम राम। रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अरगान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।